तीसरा गुण बताइ देई? हाँ, बताओ भैया। और तीसरा गुण बा ई बेटवा मा बड़का अहै जुआरी। तीसरा गुण बा ई बेटवा मा बड़का अहै जुआरी। घर दुआरी अउ खेती बारी, बेचै लोटा थारी, बेचै माई कै गहनवा, सुना हे हितऊ। गुण बताया है। हाँ। तोहार गलती ना, तू सही सही बताया है। हम सब बता दीन भाई। हाँ। सब गुण है, सब मान ले सुने तो रहबे भाई, लेकिन देख ले। अब तो सदिया पक्की हुई है। घंटा पक्की है। का पक्की है? बाबूजी ने यहाँ पूछ ली का? पूछ ले, अभी कब से भटकता है। ए भैया। हाँ। मंगल घर कौन है? मंगल? हाँ। के है तू से भैया? यार भैया, गदेला उदेला हम सब देखा निकला ही। गदेला? हाँ। चोर वोर तो ना तू तीनों जने? ओका चोर लागत है। अरे गदेला हेरता मतलब का समझे? अरे मतलब बियाहे भी ना यार, उनके हियाँ देखवारी करे जाते ही। ऐसे साफ साफ बतावा ना, हम मंगल के भाई ना, तू इनसे लखा था इतना देर से। अच्छा। चला जौन हुआ बगिया दिखाता है। ये हुआ लगवाला? हाँ, वहीं पूरा व्यवस्था बा। तू सबे चला, हम चलते पानी उनी पी के लावत ही। ठीक है, पहुँचा है कि हाँ, मतलब? चला, चला, पहुँचा है। ये बतावा, हाँ। कहे रहेन 9 बजे तक आ जाबे। हाँ, कहे तो रहेन। लेकिन अबे तक आए नहीं, का पता नहीं का बात है। कवन हवाई आवत है, न जानी पैदल आवत है कि गाड़ी मोटर के, यहाँ कुछ समझे में ना आवत है। और जानता, कै बजत हुइहैं, देखत सही, देखा कै बजत हुइहैं? 3:30 बजे। 3:30 बजे। हाँ, बजारो जाए के बा, भाटा तोड़ के रखे हैं। का बताई अब हम। चला ठीक है, आवे दे, अब तो अब जाए है ये यहाँ, कौनो बात नहीं ना। वो आवत तो वहाँ एक जने। के आ? वहाँ एक गाड़ी घूमी है। गाड़ी घूमी है? हाँ, आवत है। चला ठीक है, आवे दे, फिर यहीं उते हुइहैं और तो ये मुख गाड़ी एको नहीं घूमी, नहीं। जने आए सब ना। बस, बस, बस। हे बाबू, हाँ? बिछाए उछाए तो वहाँ। बहुत कायदे से है, हाँ। चला, चला, पहुँचा, पहुँचा। पहुँचा सब। देखा। हमारे तो लगते हैं, लागत है सबे। देखिया, इतना जिन कुदरा बुढ़ाई दाऊँ। अरे, कहाँ सब बेटवा जानता है, गोड़ आवा। के वही इतना चला। कोनो बात नहीं। ओ, हाँ, खुश रहा, जय राम जी की, जय राम जी की, जय राम जी की। हाँ, हाँ। अरे, और ठीक है ना? ठीक है। चला, बढ़िया है, भले आइए, कब से लखत है राजू, लखत लखत देखत है, बिछैना कितना खराब है। गदेला रास्ता सारे पे भुला गए रहे हैं, हुआँ रास्ता में। हाँ, हाँ। पहिल बार तो हमसे आए ही। हाँ, हाँ, हाँ। तो रास्ता उस्ता पता ना, पूछत पूछत आवत ही लेकिन। अच्छा, अच्छा, ठीक है, पहुँच गया। और खेती बाड़ी का हाल चाल है? ठीक है, हाँ। एकदम ठीक है, चकाचक है। पानी तो बरसते होए कस के। पानी नहीं। हाँ। अरे बहुत का हुआ? पानी है। अपना हिंदुस्तान में है, तो हम पाकिस्तान में ही। अरे, इस बात ना कहते, ये पनिया इस बरसत है कि वो अगौनम बरसे, अगौनम बरसबे नहीं कत्तौ ना है। हैं? अब की रच्चो बूनो नहीं गिरत बा। कहो। धान सान देखा जवन रेड़ा रेड़ा तहाँ की। अरे, करिया करिया बाल फूटत तहाँ की। हैं, अब की ऐसे लागत है होए, वो कहो, पानी वानी इतना पियत जाबे? ए, चुप रहा, पियासा है, इतना दूर से आवत है, ई कौन तरीका है? अच्छा। पियासा ही। पीबे पानी। तोरे सब किया ऐसे पूछा जात का नहीं, भैया? हम कहे मान लिया रास्ता भी रास्ता। क्या? अब ही लेके आओ था पानी। हैं? कुछ बाबू घरे लाके रखे रहते हैं, न गुड़ रहन, न बिस्कुट रहन, गए गुड़ गए दूसरे खिया मांगे। हाँ, भला करे बेइज्जती करावत आ। अब काल जौन ले आ रहे हैं बिस्कुट उस्कुट, वो सब का होई गया? सब बिलार खा ले सु। तोहार सब कैसे सहूर है, बिलार खइहैं, कुकुर खइहैं, मनई पउबे न करिहैं। ए, ले आ। हाँ, ले आ। ले आ, पानिया पिया, फिर बातचीत होत रहे, अबे बहुत समय बा। का बर्फी उर्फी ना मंगाए पाया है? अरे यार, जानता है कि अब का बताई है भाई। अच्छा, ये भेड़िया अपने हाथे बांधे हैं का नाप नाप? हाँ, हाँ, हम कहे, ले आ, पिया जा पानी। तोका ना पता है, जब मंगनी ले आए हैं। हाँ, अब देखा, जान, एहू वाले को बात देखा, जानता है कि बताए, जानता है। लड़किया बताएस ना कि भाई घरे ना आए रहा, बनते से मांग के लाए, चाहे छोट मिले, चाहे बड़ा बाबू मिले। हो। हैं? हम सोचे 10 मिनट खातिर आवत हैं, का जाई बर्फी खरीद के लाई। अरे, कितना जने बर्फी खाए खाए चला गए, लौटबे नहीं भैन। यही सोचा। यही बिना हम नहीं लाए हैं। भले क्या नहीं लाए, जब बातचीत हो जाए तब काम करा करा। तो सही आटे, ऐसे देखिन के तो मनई बर्फी खाए चले जाएंगे। अब भाई देखा का करबे करी, बहुत दाएं आए, सब खाए, सेवा सत्कार में कमी ना करी, लेकिन जब बातचीत भाई बन जाए तो ठीक है आए, नहीं तो और हमरे कौनो कमी ना आए ना। हाँ, हाँ, कौनो कमी न पउबे, ई बात नहीं ना। देखात है। ऐ जहाँ बैठा है, ये अपने आ। का दूसरे में बैठउबे? मतलब, जगहिया आपन ही आई, खटिबा लेकिन हमार न हो। बाबू, सब जिन बतावा। हैं? अरे यार, अब तू मंगनी बताए जाए कि हम मंगनी गुड़ लाए, तब एका नहीं बता सके, तो हमार बेइज्जती ना समझे, हमार बेइज्जती समझता। कुछ चीज ना बताओ यार, खटिया ओढ़ना बतावा नहीं जाता तो है। जौन चीज हो, कायदे से बात हो, जौने बाद हाँ, में बिल्कुल, जौन बात है, एकदम क्लियर है, हाँ, नहीं, बाद में सुनिए तो का कहिए, कहिए हमसे झूठ बोले। लेकिन एकदम साफ साफ बतलाओ। हाँ, एकदम साफ साफ चाहिए। बतलाओ, हाँ। लेकिन चाचा, भाई इनके साथ कंजूस बहुत है। कंजूसन के लक्ष्मी रहा थी, तोका पता ही ना है बा। का करे के हमको तो का बचावत है। और का? बचावत ना यही यार, हम सब बहुत, अच्छा पनिया पिया, पी लिया पनिया, तो और जौन कुछ आपन समझत हुआ, देखत हुआ, सुन लिया, उससे कौनो दिक्कत ना आया है। कहो लड़को तो है, कहाँ बा? लड़कवा का है, हर बार ना घूमत, मतलब हरदम बिजी रहत हो। 24 घंटा ओकरे पास समय नहीं, हमसे 8-8 दिन होइ जात, बातें नहीं होइ पावत, ये जान लिया। बाबू। अब का बताई, ये सब का बाबू, बाबू बिचवा में कहे रहा तू? भौजी के फोटोइया दिखाई दे। हाँ, भौजी के फोटोइया दिखाई दे। फोटोइया बिना तू दुबरान हा। अरे यार, बियाह के लाइल है, फेस टू फेस देखे। फोटो में का बाटे, लबर लबर करे यार। मारे हाथ दिमाग चाट लेत है राजू, केस बतला लगत बीच में बोला ना करा। तो वो हमेशा बिजी रहत है और कौनो दिक्कत ओका ना है ना, लेकिन यह है कि अब देख लिया, यह आया है, अब इतना समय नहीं बा ओका हम तोहरे लगे एको मिनट के खड़ा करा के दिखा सकी कि यह यार, ये जान लिया। अच्छा, तो हियाँ बगिया में बैठा है, तो घरे दुआर लिया गया हो, तो हमहू सब देख लिए, घरे दुआर। देखा, घरे दुआर बहुत रहा गरमत। एक तो बिजली आज 3 दिन से आवत नहीं ना, अब वहीं फंस जाता है। खंभवा टूट गया है ना। तू का बिचवा में लबर लबर खंभवा टूट के बा? अरे यार, जब बड़ा बतला, तुम्हारे छोटवार एक ना बोले कि संस्कार सिखाई सब। बेइज्जती करावत है, खंभवा टूट गया, जौने जहाँ घरे बतावे कि उनके गाँव खंभवा टूट गया है। बहुत लबलबा भाई। बार भला करे। तो घर ही बरे नाली आई गे। घरा मा बड़वार बा, ऐसी बात ना है ना। घरे हर एक चीज की व्यवस्था बा, कौनो दिक्कत ना है। थोड़ी कहीं जहाँ रोटियाँ बनत हुई चुअत है, और तो सब ठीक है, और कौनो दिक्कत हमका ना तो है। रोटी भेजत ना है? अरे यार, जौन और जहाँ रोटियाँ बनवे तो पूरा पक्का घरे में हम रोटी नहीं बनवाई। अच्छा। ओका वैसे बरसाती उरसाती लगाए के वैसे छाय छोप दे, एक मतलब हाँ, जैसे करिया न हो। करिया न हो, समझ गए, समझ गए बात, समझ गए। पेंटिंग कराए है राजू की कौनो बात है। पेंटिंग करवाए, ठीक है। और का? तो ये बतावा, फिर कैसे होए फिर? बाबू, बाबू, गुड़ा खाई ली। बहुत बेवकूफ हा तू। कबो गुड़ाखी नहीं देखे हा, चार मनई के सामने बेइज्जती करावत है कि गरहे हुआ उनके लड़की। ले ले, ले ले, दिखा ले, ले। खा ले, बचा है, खा ले। कोई बारे हमका लागत है बैठे हैं। ऐसे खा ले बे। खा ले। लबर, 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 बैठे हैं, हमका लागत है। हाँ, ये करे बैठा है कि और का करे? वो एक लड़के वो बैठा है। देख लिया, वो सनकत नहीं ना। इनके बाबू गुड़ा खाए ले, बाबू हे का ले ले, बाबू हो का ले ले। जे भी आए ले, जो कौनो बात करे। घरा ओरा जौन है एकदम कंप्लीट बना ठना है। घरे में कौनो कमी ना है ना। सीढ़ी दुई ठोर बनवाए ही। तो बांसे का? बांसे के नाही राजू, ईंटा के बनवाई जात, बांसे के सीढ़ी, इतना बड़ घर बनवाए तो हम सीढ़ी बांसे के लगवाऊ नाही, राजू। ओकर जीना कहत है मतलब। अच्छा, वो है मतलब, हम थोड़ा जीना उना कम समझित है कि हाँ, जेठ बैसाख में तो रच्चो कतौ नहीं चुअत है, जाने रहे। भाई, सावन भादो के ठेका नहीं ले, बरसात में भाई चुई सकत है। तो जेठ बैसाख में के घर चुअत, तो चुअत है? मत नहीं चुअत भाई, कितना नहीं, नहीं, मतलब हमारे वाटर प्रूफ में है सब, वैसे कोनो बात नहीं ना। चुबे करत, वाटर प्रूफ बनवाए है, हमसे तो वाटर प्रूफ नहीं बनवाए, लेकिन नहीं चुअत। हाँ। चला देख लिया, हमरे घर एक मनई है, भीजे के न चाही बस। नाही हो, बढ़िया व्यवस्था रहे, जब वो हिसाबे से सब रहे काम के, कोनो दिक्कत थोड़ो हो। बाबू। हाँ। बाबूजी के बड़के कमरा में शिफ्ट कर दे। बड़का में नहीं, छोटका में कह दे। गबर गबर ही चबात, हाँ, पड़िए, हमारा तो दिमाग खराब हो गया। मारे यहाँ लबर लबर, लबर लबर, गब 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 मारे यहाँ। बहिया देता तब। बहिया का दे, ये तो न ये भाई कुछ बतलाऊ न देइहैं। बतला का देइहैं, इनका भाई मारा एक आध झापड़ भाग जइहैं, बतला के बातें छोड़ा। अच्छा, मूड हमारा खराब अच्छा, चला शांत रहा, पूछ ले, लेते वाला पूछ ले। हाँ भैया, तो आ कौनो मांग जात नहीं ने? मांग जात बहुत ज्यादा तो नहीं मांग है वैसे, लेकिन ये है कि लगभग तिलक 2 लाख कम से कम। हाँ। और कुछ? बाबू। गाड़ी। फिर निपोरा क्या बाबू, बाबू, बाबू हुआ? हम उनसे बतलाते ही तो बाबू, बाबू लगाए यार तू। तू यार चला जा उठ के यार। सड़ुआइनिया मांग लिया। हाँ, सड़ुआइनिया मांग लिया, काबे सड़ुओ को मांग लिया। बड़ा सड़ुआइनिया हा, हा, हा। इनकी आदत ना ठीक है, पढ़ा लिखा ना है। पढ़ा लिखा का, उ जौने के बरे तू सब कवाया है, ओसे ज्यादा अच्छा इन्हन ना है ना, लेकिन अब का बस करी, उहे भाँटा तोरा तोरा बेकार कइ दिहे यार। ये सब बेकार हैं। तो 2 लाख मान ल्या तिलक दे देबे तो हमार काम चल जाए। चला भाई। और कुछ? गाड़ी चार चक्का तो दे सकत हो, दे नहीं, फिर दुई चक्का तो कम से कम लेबे करब। चार चक्का लेबा, चार चक्का। हाँ, चार चक्का लेबे, कई जने जाबे, तोका जने चला, आठ जने के बैठाए के घुमावा। चार चक्का लेबा बे। चला। बातें चीत होती है, हाली चार चक्का ले ली। और कुछ? चला। और कुछ, 3-4 तोला का अगर गटई के मिल जाए तोका सिकड़ियो तो वो ठीक है। बड़ी तगड़ी तोहार मांग है, लड़कियों में कौनो गुण उण है कि ना है? अरे गुणो बा, फिर काश्तकार मनई यही, ऐसे जिन सोचा। हाँ। ए बाबू, पनीरियो गिना दे, बरतियन में देंगे। हाँ, हाँ, तोका पनीरियो दइहें, तोका होटल से खानो लाके दे दे, बहुत बेवकूफ अरे यार, हमरे खिए जावे, हमरे ऊपर है, हम का बनाउब खियाउब, तू कहबे तो खियाउब। हमके बता दे पनीर। हाँ, बता दे पनीर नहीं, इनके जीभ लबलबा दिया है। हैं? मांग तो इनके इतना है, पूछे करत है का? हाँ, वही पूछते। पूछा तो। बताओ भाई, लड़कवा करत का हो? लड़कवा हमारे ओकरे अंदर पाँच गुण बा, पाँच गुण। पाँच गुण? तबे तो इतना मांग जांच करते ही। हाँ, तो गुणों बताए दिया, फिर हमहू सबे जान ले। हैं? बाबू। हैं? ए बाबू। का बा बाबू? भाग यहाँ से, जा, हट, भाग यहाँ से, जा। मारे हाथ जब से बाबू, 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 बाबू चिल्ला के बहा देता है। दिमाग चाट डाइन सही। दिमाग चाट डाइन का, ये आधी खोपड़िया तो हमारे ऐसे चबा ले बा। कैसे रोज झेलत है? ये तो 10 मिनट में हमारे से पागल कइ दे। ये तो अब हमार आदत पड़ गया है भैया, का करबे करी। चला, तू बतावा, हमका तो एक मौसम बेर होता है। हमरे बेटवा मा पाँच गुण बा। अरे तो एक आध गुण तो बतावा पहिले। पहला गुण बताई दी। हाँ, बतावा। अब है भाई, देखा, हमरे थोड़ा सा कुछ लागत यह है। नहीं, सकुचा जिन भाई, जौन बात रहा, एकदम खुली बात करे। और देखे सुने में, अरे हीरो बाटे मोर लाला नावा सुना है हिताऊ। सुंदर बाटे मोर लाला नावा सुना है हिताऊ। ये हीरो जात रहा। हाँ, बढ़िया। पहला गुण बाई बेटवा मा बड़का यहाँ शराबी। हाँ? अरे। काहे चमकता हो? ये गुण गुण है? बताते हैं। हाँ, ये गुण है ओकरे। पहिला गुण बाई बेटवा मा बड़का है शराबी। जेबी मा एक पैसा नाही, और बात करे नवाबी, फेंचू फेंचकुर फेंके रात और दिनवा, सुना है हितऊ। बहुत बढ़िया गुण है तो फिर भाई। का जान रहा? फेंचकुर फेंकत हा, कौन गुण है? ए गुण है भैया, ये कलयुग के गुण है। भाई, तबे तो इतना दहेज मांगत ही। अच्छा, चला ठीक है, और एक आठी बतावा, एक आध गुण। हैं? चला ठीक है, वो और दूसरो गुण बता दे। दूसरा गुण में गांजा पीवे छतिया हमरी फाटे, दूसरा गुण में गांजा पीवे छतिया हमरी फाटे। घर का एको काम करे ना, घर घर चिलम चाटे, और खोखे बैठल रातो दिनावा सुना है मितऊ। और हीरो बाटे मोर लाला नावा सुना है हितऊ। का यो गुण ठीक है तो का? का जानता है, गुणे, गुणे गुण भरा है वो गुण से। जानत हुआ तो। ये सब गुण है? और का जानता है? अच्छा, और सुनावा फिर। और सुनाओ, तीसरा गुण बता दे। हाँ, बताओ भैया। और तीसरा गुण बाई बेटवा मा बड़का है जुआरी। तीसरा गुण बाई बेटवा मा बड़का है जुआरी। घर दुआरी और खेती बारी, बेचै लोटा थारी, बेचै माई के गहनवा सुना हे हितऊ। और हीरो बाटे मोर लाला नवा सुना हे हितऊ। जौन बतावत है सुनता है ना? सब सुनत ही, लेकिन सब समझ के बाहर है भाई। काहे? अबे एको गुण हमका सही ना लाग बियाहे लाए। कहो। चौथा सुनावा। चौथा? हाँ। चला ठीक है, चौथे सुन ल्या। चौथा गुण बाई बेटवा मा छानई भांग क गोला। चौथा गुण बाई बेटवा मा छानई भांग क गोला। केहू बोलावे कहै कि भैया हमसे जब जिन बोला, सुते होई जाला बिहानवा सुना हे हितऊ, सुते होई जाला बिहानवा सुना हे हितऊ। हीरो बाटे मोर ललनवा सुना हे मितऊ। हीरो हइये हैं, और जब कुछ करे धरे के ना आए। अरे ले, देखा कितना बढ़िया ओके काम है। भांग खाए के रात में सोवत हाँ। हाँ। तो हीरो हैं। ई ना ठिकाता है का? यो ना जमता हमका, अब तू पाँचवे सुनावा, जौन एक ही और है, बस हम पाक ही एकदम। सही कहते कि ना बाबा? हाँ, हाँ। चला ठीक है, जब लास्ट वाले में एकदम पक्का होइ जाए शादी। अरे बतावा देखी, का हम सरकारी करत है का? उहे तो पूछत है कि भाई अगर पक्की होइ जाए तो बताई। इस तरह दम रहे नौकरी में हम ना करब। अब जे नौकरी जैसे रहे, हाँ। जैसे काम रहे, वैसे बात करब। चलो ठीक है, पचवा बताई देते हैं। सुनावा। अउर पचवा गुण बा ई बेटवा मा आड़े पीछे ताकई। पचवा गुण बा ई बेटवा मा आड़े पीछे ताकई। केहू कई देखे सुंदर मेहरिया और निहुर निहुर के झांके, अखिया उल्टे रातो दिनवा सुनाए हितऊ। बस। का भाव? ई कौनो ना ठीक है। हाँ, एक्को बात वहाँ सही नहीं बा। कहो। केहू के मेहरारू झांका, ई कौनो गुण ठीक है? ई एक्को गुण नहीं ठीक है। एक्को ना ठीक है। जा, तोहार भला करे, हम तो कहे हमार बेटवा। सब अवगुण आटे, गुण ना हो। ये अवगुण आ? अवगुण आई। अरे बाप रे। मांगत हा चार चक्का। हम तो कहे कौनो सरकारी सर्विस करत हा जौन आटे। एक काम भाई देखा, चला ठीक है, एक सब तो आदत हम छुड़ाए देब, लेकिन खेतवा बरिया हमरे हइये है हाँ, यार। खेतवा बरिया अगर हो तो हम दहेजो कह देब। हैं? कह देबे? दहेजो कह देब, हाँ। ठीक है, ओके गारंटी लेते ही जितना गुण बताए ही, हाँ। ओका हम मतलब सुधार करब। ओका सुधार करे, एको गुण ना सही आई, पाँचों गुण सुधारे के है। हाँ। कौनो नौकरी करावा, हाँ। मास्टर बनावा, हाँ। और जगह जमीन जो हो चला हमका दिखावा। जगह? अब जगह तोका हम दिखा देते ही। चला दिखावा, आवा। आवा, चला। चला दिखावा। आवा। आवा दिखाए हमारे, आवा। दिखावा, कहाँ बा? देखा, ई जौन ई मेड़ देखा था ना? यही वाली? हाँ, हाँ। ई ऐसे वाह चला गा है, देखा, ए वाह, जहाँ मोटरसाइकिल आवती है, देखा ये वाह। ऊ चकरोटवा? ऊ चकरोट, वैसे वैसे चला जाए, जौन ई घर दुआर देखा था ना? ये ओन्हन? हाँ, हाँ, अनन, ओकरे ही यारी मेड़ बा वैसे। अच्छा, अच्छा। और वैसे वाह, वैसे घुमर के वाह, जहाँ मेहरारू जाती हैं, देखा? ये हुआ? हाँ, हुआ, ऐसे ऐसे सीधे, ऐसे ऐसे चलाए बा, यही है मेड़ सीधा हियाँ तक आए बा। ई सब ऐसे नाटे हियाँ तक कहो, ई पूरा। सब अपन है यार? नहीं भाई, अधिया ले ही। तो हाँ, भला करे, हम तो कहिए अपन ना। अधिया बोवत है? और का यार, हम आया अटे। तब का वैसे देखावत है, हियाँ से हुआँ लगाए, जैसे लागत है अरे सब। तो बोइत हम हैं सब, हमरे यहाँ जेके अधिया वो हियाँ रहबे ना करते। और का, सब तुहन के लिखिन नहीं है कि? भले ना लिखना है, लेकिन पूरे मजाक हम ही करते हैं, हमरे लड़के बच्चा करता है सब। सब दिन करबे? अरे सब दिन जब तक हम जियत रहब तब तक करबे करब, ओकरे बाद मरे देखा जाए। हाँ, तो दूसरे का जब चाहिए तब छोड़ा लिहे, ओका का करबे? अरे यार, कैसे छोड़ा लिहे, ओका सब कह सुन के जाब हम कि जब मरे लागब तो। तोहरे निजी कितना बा, ओका हमका बताओ बस। निजी? निजी तो कागज मा 5-6 बिस्सा होए ज्यादा से ज्यादा। 5-6 बिस्सा है। घरो बनो भरे तो नहीं बा। अब कै जने यहाँ? तीन भाई हैं। तो 5-6 बिस्सा में घरो न बने पाएंगे। अरे कैसे ना बने राजू, तर ऊपर बनवा तो 20 तल्ला लग जा। हाँ, वही 5-6 बिस्सा। बनवे के रहे, ऊपर बनवे के रहे तो बने लेबे। अरे तरा लैट्रिन बनइ ले, ऊपर घर बनइ ले। हाँ, सही बात है। आराम से तरे अपन रहा, ई काम हो, ऊपर अपन चाहे जैसे रहते नहीं खुल्ला में। मांग तो हाँ सब इतनी बा, अब घर दुआर जगह जमीन कुछ हइये ना बा। अरे यार, ये सहूरत कहत हन कि बर्फी खाए खाए चला जात हन। अरे चला जाबे करिहे का? चला जाबे करिहे। तो तुहूँ सबे भाई न करवाई हवा, तब महंगी गुड़ ले आ रहे, उहो मंगनी मांग के, उहो खा लेत गया सबको। अब ये आटे, अब क्या झंझट यार, यही बरे हम जल्दी देखुआ रहा, हम सेवा सत्कार नहीं कर पाई, ये जाने रहा। तो इतना मगबे तो करे के? ये करे। और रहा कुछ है, खाए खाइए ना पहुँचे भुजावे, वह नहीं याद है। 10 लाख मांग, वो करता है भाई, ठीक ना है ना। का बताई, हमका ई जमा जुमावत ना आया है। कहो। कहो। दुल्हनी कहे भाई, ओके हमके बहनी के अपने जिंदगी ना बर्बाद करे के है। अरे वो तो मानते ही भाई, ओकर तो हरामजादे, तो कर ओकर है ना, हमरे गोड़े फाट पड़ती है। बाबू। हैं? का भा? मेहरारुआ ना। मेहरारुआ ना है, सेहरारुआ तू, तो कर ओके रहे हियाँ जिनी आया ना, हैं? तू सब काम बिगाड़ देता है। हियाँ से भाग के जा, भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से, भाग जल्दी, भाग, हट, भाग। भैया, लड़की वही है आते। लेकिन एक चीज है, हाँ? जितना गुण बताया है, हाँ? तोहार गलती ना है, तू सही सही बताया है। हम सब बता दीन भाई। हाँ। सब गुण है, सब मान ले, सुने तो रहबे भाई, लेकिन देख ले। अब तो सदिया पक्की हुई है। घंटा पक्की है। का पक्की है? हाँ? अरे यार, काहे इतना बिगड़त है? अब बिगड़ब ना, का करब? चलिए अपने बहनी जिंदगी बर्बाद कर लिया हियाँ। अरे यार, अब देखा जौन बात सामने है ना, हम छिपाए तो कौनो चीज नहीं ना। बहुत अच्छा करया। हाँ? बहुत अच्छा करे, बतावत गया तू। भाई, हम सब बताए गए हैं। ना तो जिंदगी भर हाथ धोई। अरे यार, हाथ न देता तो है, बहनिया सुखे में रहे, चिंता जिन करा। जिंदगी भर रोए हो। हैं? बतावत हा, ओकरे साले के चेत ना बा, चलत हा, देखत हा, हियाँ गोड़ हुआँ परत बा। अरे तो हम सब तो वही। का करबे, जिंदगी भर लेके बैठा रहबे तू? अरे भाई, जब तक जियब तब तक तो हम देखबे भालब करब। अरे। कैसे करे के? बियाह करे के हम उनके साथ गए तोरे। हाँ, यो ठीक कहत है यार। अब जैसे बतावत हा, गुड़ साल मारा यार, बेकार है ई सब रिश्ता उश्ता, हमको ठीक ना ना। जा भाई। हम तो ना करब। जा, अब हम जान लीन भाई, अब हम समझ गए सब बात हम। तब समझ जा, चाहे जौन करा। नहीं, नहीं, अब तो सब खाए पी ले, आप जौन प्रोग्राम रे, वो अच्छा हुआ जौन दू भेली गुड़ा ला रहा है। अरे यार, वो बड़ी कीमत की चीज आटे, बतावा, हम तोहार सबके लिहाज के कि हम मंगनी मांग के ले आए। मांग के ले आ रहे हैं। वो मंगनी मांग के गुड़ा इनका लाला परा है। करावत हाँ देखुआरी। अरे तब हर दाईं जे आवे, लड्डू पेड़ा मंगाई, खाए खाए चला जात हैं यार। ऐसे घर कहीं देखा, दूसरे घर देखा, बियाह करवा लेकिन। खुल्ला ना, ना, तोरे गुलक पैसो हम देख जाए। इतना मरत जरत ना आई हम सभी। चला फिर जा भाई, और का बताई? हमरे गुड़क पैसा जब देवइये होवा, तो जा वहीं से पेटीएम कइ दे, और का करबे? कह दे। हाँ। कह दे, वही नंबरवा जो अगुआ दे रहे हैं ना? हाँ, हाँ, मिल जाए तोरे गुड़क पैसा। अच्छा, चला बाबा, जा, ठीक है, जा, जा, एका सारे कहाँ है? अब हमार ये मन कहता है कि सारे के मार के दे भगाए, एको दिन के न रहा। चला उतरा। मूड खराब कइ देत गएन बिना मतलब के, बस और कुछ नहीं। इतनी दूर गए न कहीं। का हो? आई गया? बड़ी जल्दी लौट गया। का करी? अब तोहरे साथ बबुओ गए रहन हैं। वहीं बजरिया में उतर गए। जानती हैं उनके बेइज्जती व्यवहारी कहाँ। तो और पानी वानी पीबे? पी के एकदम अघान है पानी वानी। हाँ। का बा, सब कुशल मंगल है, सब ठीक ठाक है? लड़कवा कैसे बा? लड़कवा का पता ना, एके बेचारी किस्मत खराब है कि हमारे सब एक है। का भा हो? अरे मारा बेकार रहन हुआ गए। अरे ओकरे ओकरे जितना गुण है सब रहन, कौनो अच्छा गुण बाकी ना रहन जो। शराबी है, भंगेड़ी है, जुआड़ी है, छिनरव बा। का कहत रहा 52 बीघा काश्तकार रहा? बाटेन, अधिया जोतत हा, हाथ है ये 52 बीघा। अरे तो दूसरे के बले बूते कूदत हा, मनई अपने कापे कहत है, दूसरे कापे बनाए ले। अब आई मिले संझा का अगुआ से। फिर सब बात छोड़ा, खेते बारी के चक्करे छोड़ा, लड़किया ठीक होए के चाही, सुंदर सुशील रहे, ओकरे दिमाग बुद्धि रहे, ओकरे कौन खूबी है, हमका एका बतावा। कुछ ना, ना करे, जहाँ करे जाला सब बेकार होइ गया, बस माथा मार खराब है और कुछ नहकार के आया कि नाहीं? मोहे मार के चला आए, नहकारे तू बात कर दिया। हाँ, झंझट वाला लसेटा वाला काम ना करे के चाही, जौन रहे नीक बेकार आपस सामने स्पष्ट बात करे के चाही। अबे उनके गुड़े पैसा दे के है। ले दे दे, हले जाए पहुँचाए आया। जौन खाए पे। पैसा मांगे। वो कहा तन पैसा मांगे। भिखारी बाटे। अरे खतम है वो। घर बनवाए हैं, कहा था, जेठ में ना चुअत, अषाढ़ में चुअत है। केकर घर आटे जौन जेठ में चुअत, बतावा? जेठ में पानी न बरसत का चुए? हमका चूतिया समझे रहन कि हम नवा नवा गा ही ना। अषाढ़ में पानी बरसत चुए है, ये बताओ, ओकर रोटी बनवे खाए के ठेकान ना है ना। आज 8-10 साल से देखत गया, हम हेरत है ओकरे बिना, हम इतना तू जानकार तो बाटे ना है। तब का हो बियाह कैले हैं? चल अब जा। चला काम साम देखा।